तरह का भिखमंगा खुद आ, वो का देखिए, उनका बिटिया की दिखा देब। हाँ बहन ओए, वो का नौकरी पाई गया तो का घरे काम न करिए का? नास हो जाए, सारा चीज हमरे मुट्ठी में हो जाए। बियाह बदे काहे परेशान है? बियाह कई का करबे? आए के फालतू में ही दिमाग खाई। हम आओ तू जी ना। हे भौजी, पैसा मंगा ले, पैसा। अबे पैंटो लेकर। का बताई हम, खेते बारी में जौन अटक जाए, देख के आवत है, हमका लागत है अबकी नवै पाके। कुछ ना, अबकी खेत बारी कुछ ना हो पाए। एक जने यहाँ घूमत है, रेलवाई में तो का करबे, काम न करबे, जौन आटे, ओमे कह रहे छी खाद मार दे, खादो नहीं मारे। आ दुलहिनियान के कोनो मतलबे नहीं। अब खाए के कह दे ना तो निचान काली चौरे कहिए। ए दुलहिन, दुलहिन, का जिनी कहाँ सुनतीन न? दुलहिन, ए दुलहिन, पता नहीं कहाँ चली जात। तो कोनो घरे काम का है? काती दुलहिन, खदिया ने छिट जाए का? का खदिया ठेका ली नहीं का हम? जब देखा तब चिल्लात रहा था, मारे एकदम से उठा बैठे पहाड़ करे यहाँ। हम कहा तई खदिया ठेका ना ले, हेरबू त चौरे हेरा तू। कहाँ गए नोए? और का नौकरी पाई गया तो का घरे काम न करिए का? उन्हन के जा हेरा, जा, ले ले डंडा उठाई ले, चला जा हेर ले। और यहाँ आके खपड़ोई पे जिन चिल्लावा करा। दुलहिन तोका बताइ दी, खोइ जाबू, ये जान ले सब क्यों, ये जान ले, अगर हमार रच्चो हाथ अगर रह गयो तो ठीक है, नहीं जान ले बेकार होइ जाबू सब क्यों, ये जान ले। तू आपन देख लिया, बुढ़ाई दे जैसे छठिया ना, समझा? हाँ तो जा दुलहिन, तू की जौन अटे, तोरे बियाह शादी में जौन अटे, जितना हम खर्चा करे, क्यों ना खर्चा करे हो? बियाह शादी करे, कौनो नाचे गाए करे का? बेटवा पैदा करे, बियाह न करबा? बियाह पैदा करे, तोका सबका जौन अटे, सब चीज करे, क्या नहीं करे तोरे लिए? हम ही कहत हई, खाद पानी छिटाए कि न छिटाए खेते में? तोरे खादी पानी ठेका ली नहीं का हम? ठेका ना ले दुलहिन, यो जान ले, जब तक जियत ही जान ले, खेत बारी बो जाता नहीं, बोहू न पाबू तू सब। जे रहे वो अपन करे, ठीक बा? एक जने यहाँ ससुर चला गा, जान पड़ता है उनका, ये जौन अटे कमा के धरे यहाँ। तोका सबका जौन अटे, अब तोका बता देते हैं, कहाँ गए ने, कहू जने? ज्यादा चप्पर चप्पर करबा ना, ये लठिया मुँह में डाल देबे, चुपचाप बैठा रहा। ठीक है दुलहिन, ठीक है, तू के दिखा देब, यो जान ले, तोका दिखा देब, अब यो जान लू। आए, तू जो नहीं, उन्हें की चिल्लाया। हाँ, जा, जौन करती है तो, तोरो जान ले सामने उतरे, जा। फोनवा पे कहे धनी, फोनवा पे कहे धनी, सुना मोर सजनवा हो। भौजी कहीं 50,000 निकलवावे का, नेटवर्क सार फेल रहन, 20,000 निकलबो भाई, चलते ही देखा बहन कुछ कहे ना। हे भौजी। का है? अरे हियाँ आवा पहले। का है? तेरे बाबू तुम्हारे एकदम दिमाग खराब कर दे। 50,000 रुपया कह रहे हो भौजी, नेटवर्क ना रहन, तो 20,000 रुपया निकरिया है, लिया का धैलिया। और बाबू कहाँ गए, देखात नहीं न बन रहे हैं। आए तो रहे ने, चिल्लाए के हम तैयार रहे, थोड़ा सोचे जाए बाजार चली जाए, कुछ लावे जात रहे। हाँ। जैसे तैयार होए सोचे जाई, आए के चिल्लाए लगेन, हे ना भवा, खाद ना छिटबा, खाए बदे मरत जाबा। तो हमारे यहाँ एकदम से दिमाग खराब कर दिया, हम बुढ़ऊ से हम परेशान हो गए ही। अब का करी भौजी, परेशान थमऊ वही, हम ज्यादा ठीक हुए रही, जान रही थे। ई तो अच्छा, और का? सुबह थिया हुआ रहबा हम, उनका बुढ़ऊ के हमरे जिए पाल दिन हा। एक आध दिन दे दिया सल्फा, निपट जाए, रोज रोज के काम है, छुट्टी हो जाए। गाँव देश के थोड़ा सा उ रखित ना, एकदम से मारे आती कह दी। ई धैलिया, और कह दू अइहें त खाद वाद मंगा लइहें। पहले हियाँ आवा। का भा? बैठल बताई। अरे भौजी, का बात यह है भाई? ये जौन तोहर बाबू है ना, हाँ। एकदम से हम पगलाई गए हैं सी। कानी कहाँ के एकदम जाहिल गंवार मारे यहाँ एकदम दिमाग खराब कर दिए हैं। कौन से भी यही, मतलब इनके शांति की भाषा ही न रही, जैसे जलत रहे हमेशा, हाँ। वैसे ना एकदम मारे यहाँ। अरे तो जो नौकरियों मिल गया है, हमारे माई के देनी आए, वो तो चाहत रहे कि चला जैसे हम ईंटा गारा करते ही वैसे अनपढ़ तो हबे अपना, और वैसे हम सोचत रहे कि ऐसे बेटा उन्हों को बना ली अपना अनपढ़। ये तो हम पढ़ ली, नौकरी मिल गई, माई के हमारे देनी आटे है, नहीं तो का नौकरी थोड़ा मिलता है जो आज पैसा ला ला दिया घरे। देखा देवर जी, हाँ। ये हैं तोहार बाप, हाँ। और इनका तू सबे झेला, हमरे बस के नाय बा, ठीक बा? ये हमेशा हमेशा आके हम यहाँ दिमाग खा रहते हैं ना, हमरे बस के नाय बा, हम किया तो लिया के चला। अरे लिया, ई भैया के फोन है, हम ना बात कर पाओ। अरे बतिया जौन बता का। हेलो। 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 हाँ, का हाल चाल है? का हाल चाल? ठीक है बा, सब चलत है। अच्छा। अपन बतावा, का करता है? सब बढ़िया बाटे। ये कहत रहे कि यो बाटे, बाबू के दवाइया जो बाटे बराबर आवत है कि नहीं? बाबू के दवाई ये सब आवत है, तो ओकर परेशान जिन हो बाबू के दवाई खातिर, ठीक बाटे? हाँ, और उनके तबीयत पानी? तबीयत पानी एकदम ठीक बा, एकदम ठीक है बाबू तोहार। चला ठीक बाटे, सब कुछ जो है बढ़िया से भी देखा भाई, वहाँ छोड़ के आई देवी ना, और ई कहत रहे, अब की वहिया रहे। का करे अउब्या, यहाँ सब कुछ ठीक है, यहाँ सब चलता है, तो दवाई दर्पण उनका चलता है बराबर, एकदम ठीक है, खेतो बारी सब कुछ बढ़िया से जोता बोवा जात बा, तो का करे अउब्या, वहीं रहा। अरे मतलब हम सोचत रहे कि आज 2 साल हो गया, हम कह रहे छी घूम ली। का घूम लेबा, यहाँ देखत है पैसा कौड़ी कितना जरूरत है, बिना कमाने आजकल कुछ होए वाला बाटे, यहाँ तू घूमे के लखत है। हाँ, वो तो है ही है। देखा, यही बिना, देखा, यही बिना हम आइत नहीं, हमारे देखा यार मित्र कहा दिन, तू चला जा कबो घरे, यही बिना नहीं जाइत। तो हम कहते, भाई देखा भाई, हमारे घरे जौन भाई मालकिन है, एकदम बढ़िया से भैया जौन है कि भैया सेवा पानी करती है। पैसा वैसा कमाए के भेजा, जब हमार छुट्टी होए तो हम खुदे चली अउबे, घूम जाबे। तो फिर हम सोचत रहे, आवे के सोचत रहे कि महीना की हम सोचत रहे ना आई, फिर पैसा लगा दे। हाँ, पैसा लगाए दे, हम आउब, तू जिन आया। भौजी, पैसा मंगा ले, पैसा। अबे पैंटो लेकर। बात रह जाई, बाबू तनी मजोटे बात करवा दे तू। बाबू ही कतौ देखात नाहीं है, खाना ना खाए नहीं, कतौ बाजार उजार गए ना, पत्ता सत्ता कतौ खेलत होई, अबहीं आई ही तो बात करवाए देबे। अच्छा, चला ठीक बाटे, चला ठीक बाटे, हमरा ड्यूटी के समय होत है, खाना खाए के छुट्टी पर है ना, इंटरवल भरान, त हम कहे थोड़ा ध्यान दे दी। ठीक बाटे, अपन ध्यान रखे रहा। ठीक है। ठीक है, रखा। कट गया भौजी। इसी तुम्हारे दिमाग खराब करे भाई, जरूर फोन करे, जब बात करे बैठा, तेकर फोन जरूर आए, एकदम से दिमाग खराब कर दिए बाटे। चला ठीक है भौजी, फिर। सुना। हाँ? जौन फोन आए रहा, हाँ। बाबू जी ने बताया? नाहीं, ना बताओ। फोन आए रहा। हाँ, जौन कहबू हम तौन करबे, बताऊबे ना कुछ। हाँ, ठीक है, तनी इधर आओ, बताई। हाँ। का भौजी? बताई। का? देखा, और कुछ पैसे वैसे रखे है? पैसा भौजी, यहाँ खाता में लगभग 1.5 लाख रुपया सोचे हैं, कुछ इकट्ठा कर ली, बियाह हुआ करे के ताईं। पागल है का तू? का बा? सारा पैसा निकाल के लइया, हम रख दी। हाँ। पैसवा हम रख दी, पैसवा तो अच्छे से हम रखते ही यही। हाँ। तो बियाह भी दे काहे परेशान है? बियाह कई का करबे? आए के फालतू में ही दिमाग खाई। तोहर पैसा से ज्यादा तो टाइम से खाना पीना मिलता है, तोहर कपड़ा लत्ता धोते, अबे तोहर इतनी कम उम्र है, तू शादी करबा अपन? हाँ, बात तो सही कहत है भौजी, लेकिन सब वही देखी तो वही हमरो, हम सोचे थे हमहू बियाह के पैसा तो ज्यादा। पागल है एकदम से। बियाह के टेंशन छोड़ द्या। अच्छा। तो पहले पैसा जितना रखे हुआ लइया के हमका दे द्या, तब रखी। पैसवा रहन भौजी 50,000 कह रो निकाले का, तो सर्वर नहीं रहन, तो ऐसे 20,000 निकली है। ठीक है, जौन दिन जाए सारा पैसा निकाल के लइया के दे दिया, ठीक बटे? ठीक है, और फिर निकाल दे। तोहर खाना पीना सब कुछ तोका मिलते बा, तोका कौन टेंशन है? हाँ, टेंशन तो कौनो ना, तो खाए। ठीक है। हाँ। अब चली हम खाना वाना बनाई, तो चला अपन काम कर ले। सुना भौजी, हाँ। ये तो बैंक से निकाल के लाइन है। हाँ। सोचे संझा हो गया, जाई देखी मिल जाए तो आधार कार्ड से निकाल लाई। अरे वाह, हैं, हैं? निकाल के हम चली खाना ना। हाँ, एकदम जान ले, आ गया धान। ये जान ले, केहू जौन अटे चाहे काम करिए चाहे न करिए, ये जान ले हम अकेल जौन अटे कहीं न कहीं से लाइके हम अपन खेती बारी अपन संभारब। एक जने यहाँ लियाड़ा ससुर काज के नौकरी बन कर धइली, पागल ससुर। जौन अटे कौनो काम के नहीं, वही भौजाई के पीछे लाग रही है, वही चाटा जाए के जौन अटे। हमरे तो कुछ समझे में ना आवत। हमका जौन बात बोल दे या भैया आवत उनका निकलवा दे घरे से, जौन अटे। खेते बारी में कहे खाद मारे त हमका कहत यहाँ, ये तो नहीं वो साट। चल तई देखत ही, अगर ज्यादा कुछ बोली तो लगवाओ भाई एक लगे फोन, ये जान ली। ये सोच के अब मैं उनके घर कभी नहीं जाऊंगी, ना लड़ाई झगड़ा करके रोज रोज से मैं उबिया गई हूँ। जौन अटे, खेते बारी में सब हाथ गोड़ न धरिए, खाए बिना न मरिए, एक एक दाना न बिने नहीं, बरौनी से एक एक दाना बिनिए सब, और कुछ न। चला जौन करता। जमाना, इनका सब जौन अटे, जितने करती उतने इनका सबका जौन अटे हुआ है। जैसे कुकुर काटत यहाँ, पगलान यहाँ है, दिखा देवे ना उ का। भैंसी कोयरो चलावे का, भैंसी परी हुए हुआ बांधे का, बांध के लावे का है का खोल के। नहीं तो भाई ने खिसार बुढ़वा आ जे चिल्लाए लगे खौ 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 खौ। 2 दिन की छुट्टी का हो, समझ गाँव में न घूमे मिले। जाई भैंस खोल लाई अब। धरी धरी नहीं तो। जौन। उनका सब कुछ कात नहीं बनता है। कात ही कात छिटवाए दू। न छिटवाइए, ठीक है, कौनो बात नहीं, चाहे खा, चाहे जिन खा। ये जान ले, क्योंकि हम कुछ बोलबे न करब, उनका बोलब तो नर्री में जौन अटे, कहत यहाँ चिल्लाता। अब भाई एक जने यहाँ, भाई नौकरी पाए यहाँ, जान पड़ता है भैया, उनके लेखा केउ हइये नहीं। बाप महतारी उनके लिए मर चुका। काव नहीं के खून पिया के उनका जौन टाइम जिया दे, और ओकरे बाद जौन अटे, आदमी पैसा कमाए लागे, तो हमका ध्यान नहीं देता। खेत बारी झुराई जाए, चाहे जौन होइ जाए, अब हम जाँक न परब और न इनका सबका खियाउब। नरम चारा खूब हेरत ही, हेरवा दे तोका। ई बुढ़वा बे बैठे ही बाटे, ऐसे मरा, ऐसे चरचरात हो, ऐसे बरबरात रहबे तो ओका केहू पूछे वाला नाय बाटे। ई कतौ जातो नाय बा, यहीं 24 घंटा बैठा रहता है, दिमाग खराब करे रहता है। जवन अटे, क्योंकि जवन अटे सुनाबे न करे, ऐसे जवन अटे जान पड़ता है, हम गोबर आई बैठा ही दुअरवा, क्योंकि ख्याल है नहीं। बाबा नमस्ते। नमस्ते। का बा बिट्टी, का हाल है? सब बढ़िया है। मेहमान? उनके बारे में पूछो ही मत। का बा बिट्टी? कुछ नहीं। का बउआ, कुछ कहन का? इतना परेशान कर दिया, इतना अत्याचार, इतना अत्याचार, पूछो ही मत। एक चीज बता दी। टिकट के आई हूँ मैं उतनी दूर से, ना फोन, ना कुछ, ना कुछ। जान ला बिट्टी, खून खौल जाता है, उनके पास कुछ रहन नहीं। सोने से बिटिया उनके यहाँ बियाह कइ दे, तब बहुत लकलकात उनके बाप, उनके बाप पंचायती में मिला रहे हमका। उनको तो गाड़ी चाहिए। हाँ, हाँ, ई कहन। ओकरे बाद हमका कहन कि जौन अटे, तोका जौन अटे, अच्छी तरीके से भैया, तोहार बिटिया हमरे ये एकदम पूरा रानी की तरह रहे। और रानी की तरह का, भीखमंगा खुद आ, और का देखिए, उनका बिटिया की दिखा दे। तो खाने के लिए, हर चीज के लिए कोसते रहते, बोलते रहते उनके घर वाले वो। हाँ, ई सब बोलता, हमार बिटिया ये खाए नहीं का, वो खुद नहीं सारे नाकी देखे हैं, वो सारे सब खुद चोर हैं। कि माँ कहती, ये वो आँखी नहीं देखी हो तुम। कहती बिट्टी, तू चला घरे में, उनका हम दिखा देबे, अबहीं मिल जाए नहीं, खुद जाब उनके हियाँ, तब उनका दिखाउब। जा बिट्टी, जा घरे में जा, उनका हम बता देबे कि उनका सबका का मतलब है, उनका दिखा देब हम। एको दिन ना उनका रहे देब। भीखमंगा खुद अपने सबको, खुद नहीं खाए पउतेन। हमरे बिटिया का दा जो अटे खाए के ना रहा, ई नहीं रहा। ज्यादा हमका दिखाइए, ज्यादा करिए दहेज पे उ लगवा देब। ओका का कहते न हो? कानी का कहते न? कुछ भी कहते हो, लेकिन लगवा देब इनका। जौन होई तौन देखा जाए। जान। जौन है क्या? नंबर तो हमरे घर एक मेहरारू खराबी है, या ई खराबी है, और कुछ नहीं। एक बेटवा है सार लियाड़ा है, एक तिया सार वो परदेस में मांगत खात है। सारे दिखाई पड़ते हैं, सारे के तनका हम राय न दी, जान तो सारे छोट वारे अपने तनका सारे को मार डाए हो एकदम। खून खौल जाए। अरे, अरे बिट्टी, कैसे अचानक? और ठीक है? और सब ठीक है। और आ, सब चला, ठीक चला, है? चला, हाँ। जा, इनका सबका चाहे ध्यान में होए, चाहे न होए, जौन कुछ करे, चाहे जिन करे, जा। हमहू कुछ न करब, आराम करब हमहू। का अकेले खाइत का? ये जान ले, कुछ बोले के ना है ना। अब हमका कुछ नया चले के पड़े, कुछ ऐसा षड्यंत्र रचे के पड़े कि जौने से हमरे घरे में एकदम सब तहस नहस हो जाए, सारा चीज हमरे मुट्ठी में हो जाए। एक जने के थुआ फंसाए ही, उनका हियाँ आवे न देवे, वहीं रही। देवर जी के सारा पैसा अपने मुट्ठी में करे के बा हमका। एक जनी आई गया हमरे ननद जी, इनकर सारा गहना हमका कैसे भी कई के ओका अपने पास रखे बा, ऐसे चालाकी से कि ओका केहू देख जान पाए कि गहना गवा कहाँ। और ओकरे बाद इनके बुढ़ऊ जौन हा, इनका त हम ऐसा सबक सिखाउब, इनका अपनी जिंदगी पे तरस आए, ये न जी पइहीं न मर पइहीं। और ये दुनिया ऐसा छोड़िहीं कि केहू पता न चले कि बुढ़वा होई का गवा। कोनो होई न, नहीं तो हमारे सारा किया कराए पानी फिर जाए। कोनो नहीं है। अब इनका सबके हम नमस्कार दोस्तों, हम सोनू दादा भैया अपने कॉमेडी चैनल में भैया आप लोग के भैया स्वागत करते ही। और भैया हमार जौन ई वीडियो जात है भैया, आप लोग के अगर पसंद आवे तो भैया लाइक और सब्सक्राइब चैनल के जरूर करिए। और भैया कुछ लोग पूछत हैं कि मतलब कि चैनलवा मतलब सोनू दादा के या कि न बाटे, तो भैया ई हम का कहती भैया, ई हमार चैनल आटे और पर्सनल चैनल आटे भैया। आप लोग भैया वीडियो के दबाए के भैया शेयर करा और लाइक करा और चैनल के भैया सब्सक्राइब करा। अब वीडियो कैसे लागत है भैया, आप लोग एका जरूर बताइए भैया। तो आप लोग कमेंट के माध्यम से बताइए भैया, तो वही द्वारा हम एका वीडियो बनाउब भैया। भैया जय हिंद, जय भारत।